हेलो भैया, बहिनी, बाबू, राम राम, जय माता दी, जय श्री राम। और आप सब बताओ, कैसन हो? उम्मीद करी थे बहुत बढ़िया होबो, हमहू बहुत बढ़िया बाटी। तो आज हमरे दिमाग में आए कि आप सबका लाओ अपन पुरान घर दिखाई दी, जौन कि पुरान घर ही हुआ हमार, और हमरे सब पहले यहीं रहा जात रहा, और जहाँ अब रहा जात है वो तो नया मकान बना है, और यहाँ खपड़ा घर रहा, बहुत भारी घर बना रहा। ठीक है, देखो हमरे पीछे जौन जंगल आपको दिखत है, ये हमार घर रहा पहले। हम देखो कितना आम पा। ये रुको, रुको। कितना पा? और तू कितना पा? ये हमारे इतना कुल, और लो वो वाला जो हमारे मुँह देखो कुल। अरे तो दो आम लेके चला गया, मोरी है तो ना आम रहा। तो भैया देखो, ये हमार पुरान घर रहा, ठीक है, और आपको दिखाए ना, मंडिला उंडिला धरा रहा। यह देखो, ये वॉशरूम रहा, ठीक है, ये सब नहावा धोवा जात रहा, वो गिर पड़ के बाकी और थोड़े बचा है, ठीक है, पूरा झाल वाल होइ के देखा था। ई घर के बगल ही हुआ हमार पुरान घर, हमार ये रहा, बाकी गाँव, ये सब गाँव हुआ इधर। यह देखो, यही स्कूल में हम पढ़त रहे। वहाँ देखो, देखात है सफेद सफेद कलर किया है, ये स्कूल में हम पढ़त रहे लोग। अब पता नहीं, आम वाम एको नहीं फरा है भैया। ई आम एक पेड़ हुआ हमार, लेकिन अब की एको नहीं फरा है शायद। ऊपरा ऊपरा थोड़े फरा है, बाकी कुछ फरा वरा नहीं है। जौन हम जेबिया में धरे नहीं वाला है। भैया, ई पिछुआरे क आम हुए, बहुत बड़ा बड़ा पेड़ रहा। ठीक है, अब तो शायद सब कटी वटी गए। अब उतना पेड़ वेड़ रही नहीं गए। चलो देखाई हमरे खेते में काव काव बैठावा, कुछ लहसुन प्याज बैठावा बैठावा है कि सब खोद लिए। ये हमरे अम्मी के घर हो भैया, यहाँ सब अब दूसरे जगह ही रहे लागे, यहाँ सब छोड़ के। वो वाली नानी को वैसे चलो आम दिखाई दे, बहुत भारी भारी बा। तो भैया देखो, अब एकदम सिवान सब खाली होइ गए। चलो हम अपन खेत दिखाई थे। सोचे ना यहीं मकान बनवाई ताकि यह ठीक रही। अंदर बहुत गाँव पड़ जात है, गाड़ी उड़ी से उतारे जात नहीं है, और गाड़ी जाए के रोडो पे खड़ी रहती तो और दिक्कत होत है। भैया, यहाँ तो लहसुन बैठावा रहा, देख लियो आप सब। वाह, यहाँ सब लहसुन बैठावा रहा, ठीक है। यहाँ बरसीन बोआ रहा, और यहाँ देखो, ई सब यहाँ ई प्याज बैठावा रहा, लेकिन प्याजिया देखाते नहीं है। ये किनारे सब, सब घास देखात है, देखत हो, पूरा घास है, घास। ई पता नहीं कुल के, एम्हा एक आध पेड़ चाहे देखात हुए। अब भैया, ये हमरे घर के सामने के स्कूल हुए, यहूँ पढ़त रहेन हम, लेकिन अब नाहीं पढ़ित है। 6 से लेके 8 तक यहीं पढ़ेन है। तो भैया, आज हमें वीडियो अकेले बनावे के पड़त है। सर जी चला गए कुछ काम से, यही मारा हम वीडियो अकेले बनाइत है। तो ये हमार पुरान घर रहा, हम सोचे ना आप सबका आज अपन पुरान घर दिखाई दी, अपन खेत वेत दिखाई दी, जो नज़दीक है। ये खेत हमार तरैनी है, बहुत दूर पड़त बाटे, नहीं तो वो दिखाई बहुत ज़्यादा खेत वेत नाहीं है। भैया, गाँव में अगर वीडियो बनावे लगो तो अक्सर दुई चार पाँच लड़के आइ जाते, तो हमरे साथे देखो। या, हाय बोलो। हाय दोस्तों। और यहू लंग देख लो भैया, या ये सब हमरे सबके साथे आए। इन्हें तो आप जानते हो, वो हमरे साथे कॉमेडी में काम करत रहे। ठीक है, इन्हों का अपन चैनल है अमन तिवारी 2001, इनके चैनल के नाम है। आप सब जा भैया, इनके चैनल के सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो और ढेर सारा प्यार दुलार दियो। देखो तो भैया, कितना अच्छा गाड़ी जाती हैं। हमारे कुल जे जानवर चरावत रहते थे, अपने घरे जात है। हाँ, तार वीडियो बनी का है? हाँ, सबका बनी का है। सब जाओ। जौन करे को कह दो, हम अपलोड कर दे वैसा है। चाहे अलीपुर होई के जाए, चाहे ऐसी जाए। अलीपुर। तो भैया, ये सब रहे हमरे गाँव के लोग, बकरी उकरी चरावे गए रहे, ठीक है। तो गाँव के मनई जनता हो, औरतें जात कर और शर्मात ही कि हमार फोटो ना आवे, नाहीं तो भला जो देखी तो काऊ कही, हमरे नैहरवा के मनई देखिहैं, हमरे ससुररिया के मनई देखिहैं, तो कहिहैं छगड़ी चरावत रहिन, केहू कहिहैं घास काटत रहिन, तो हमरे नात बात देखिहैं तो काऊ कहिहैं। जैसे लागत है नात बात ई कुल कमवे नाहीं करत है, नात बात खाली बैठ के खात है, कोनो काम नाहीं करत है। देखो भैया, रात होइ गए। और दोस्तों, 5 बजे के जाता है। 5 बजे। ठीक। 5 बजे दोस्तों, 10 बजे। हाँ दोस्तों। देखो भैया, गाँव के लड़के आम झोरत है। भैया, या देखो, ये सब आम तूरत है, इनके घर के मनई बोलत है, ये झोरत है। काम करो, वहाँ के जाओ ना, यहीं से ढेला बाहर मारो। हाँ, तब तो, ठीक है? तब तो, सुनो, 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 यही, ए, सुनो, सुनो, सुनो। सुनो, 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 बैठे बैठे मारो, बैठे बैठे मारो यहीं से। अरे, यहीं से बैठे बैठे मारो, जब आम गिर जाई तो एक मनई जाए उठा लाए। हाँ दीदी, बताई ना, हम ही जाबे आए दीदी। हाँ। ना, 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 जाते राजक के जाए। भैया, आम के चोरी होत है। या एक ठो बूढ़ हम देखाइत है, ओए बूढ़ बहुत बोलत ही, आम वाम तूरे करती, वहाँ देखो खड़े। घरे रहत रहन तो चला कर रहन तो मोटान ना रहे, वैसे कुतुइन होई गन, मनई लोग सुनावत ही। ई का? ये रे कुतुइन होई गई अब। अरे, तोहे के सुनाई? बहुत बोली भी, के तोहे बोली बिसेड़ी सुनावत है? तो एक काम करो, जे तोहे बोली बिसेड़ी सुनावत, ते तू सुनावा करो। और जे तू ना सुनाए पाओ कर, तो हमें बतावा करो। का जानी कहाँ दही। ठीक है। चलो, चार आम तूरी, आज चटनी बनाओ। भाई, जब तू बोली बिसेड़ी ना सुना पर हमें बतावा करो, हम सुनाई दिया कर। देखो कार्टून में कितना सुनाई थे। बड़की दीदी है। भैया विश्वास नहीं परी, कार्टून में हम खूब बोली बिसेड़ी सुनाई थे। चाहे मोटाई, चाहे दुबराई, बच्ची का। बाय, मोटाए के मनई वैसे परेशान है, हम दुबराए के लिए परेशान है, तू मोटाए के लिए परेशान है। कुतुइन होई गई है, बनरिन होई गई है, सोई गई है, सोई गई यार। तो भैया देखो, हम वापस हुअत हुअत वह घर पे पर से एकदम रात ही होई गए। और यहाँ एक जने बनवावत है घर, ठीक है, तो यही रात रतिया रहत है। यह देखो केवावत है गाँव से। साइड हो जाओ। साइड हो जाओ, साइड हो जाओ, साइड हो जाओ। चलो थोड़ा सा बगल में चलो, सब आगे चलो, सब आगे चलो, तो सबका दिखाई। तो भैया देखो, ये सब लड़के हमरे साथे रहे। तो भैया देखो, वो हमार घर देखात है, हरियर और बैगनी कुल कलर। आ देखो, लाइट जलत हमरे घर का, ठीक है। ये हमरे घर के सामने एक जंगल हुए। कोबली जंगल हुआ है। कोबली। तो आ देखो, देखत बाटे, शायद अभी सर जी और मनीष ना आए। तो भैया, अब हम आई गए अपने घरे, काहे से होई गए रात, और वीडियो बनावे लागेन, एक लोग मिल गए, तो उनसे थोड़े बातचीत करे लागेन, एक लिए रात होई गए। तो अब आई गए फाइनली अपने घरे। हमार वीडियो आप सब जरूर देखो, हमार वीडियो कैसन लाग, लाइक, कमेंट, शेयर आप सब जरूर करा जाई। ठीक है, यही के साथ ही हम विदा लेते। धन्यवाद, नमस्कार, प्रणाम।